लग जा। हाँ, लग जा। हैट्रिक है। चल सारे। ए, अरे, ए, सारे, ए, रुक रे। हे बिटिया, हे। का हुआ है? टेढ़ू घर जाना थू? आए, हम का जनी कौन टेढ़ू, जा आगे रास्ता पूछा तो। अरे बिटिया, केस गोसात बाटू, हाँ? इतना जड़ात में चला है रास्ता पूछे। अरे जड़ात बाटू का चलिन तो का कौड़ो बरत पाई? जा तक तार गठरी ढकेली है। हाँ, ठीक, जात ही। हाँ, जा। आजकल जवन जवन लड़की चिबिल्ली है ना, रिझ के रास्ता पूछा, कुकुरी नाईं झझिया ते, हाँ, जा, जा। ए भैया, ए। का दादा? अरे भैया, टेढ़ू घर जाना था। टेढ़ू घर जाबा? हाँ। ई बताओ तो ओकर रास्ता सीधा सीधा बताई, टेढ़ मेढ़ बताई? अरे भैया, चाहो जो रास्ता बता, लेकिन हम जौने जल्दी से पहुँची। अच्छा, टेढ़ू हियाँ जाबा? हाँ। ई जौन रास्ता देखत है ना? हाँ। जौन यहाँ का बा? ई जौन सीधे के बा? हाँ, यार। हाँ। ये पकड़ चला जाबा ना? हाँ। एकदम टेढ़ू घरे में जाके खत्म ही होए। ई रास्तवा? हाँ, उनके एकदम घरे तक प्रधान बनवाए हैं। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ, जा। ए, रुक जी, मुत्ती गली रिच के। हाँ, हाँ, कैले, कैले। हे, हे, काम कर, काम कर। लग जा। हाँ, लग जा। हैट्रिक है। चल सारे। ए, अरे, ए, सारे, ए, रुक रे। ए, ए, रुक जा। अरे सरवा, का बताई हम, यही गौना में सारे निछान चोरई बसा हन का? सारे रिझ के रास्ता बतान, पूरी हमार खिचड़ी लेके सारे भाग गन। ओकरे साथे सारे साइकिलियो ले गन। अपने बिटिया के हियाँ जाए के हम कौन मुँह देखाऊ? ए सारे चोर, सारे रास्ता बतान, खिचड़ी लेके गायब होइ गन। का बताई, ऐसे सारा रास्ता बताए बा। चली देखी कि जान घरा होबई करे। अरे मोरे बिटिया हो, गजब होइ गया बिटिया हो। अरे मोरे बिटिया हो। बाबू, का भा? अरे बिटिया, गजब होइ गया। बाबू, का गजब भवा? अरे बिटिया, कुछ जिन पूछा। बाबू, जल्दी बताओ, माँ जीव बहुत घबरात है। बाबू, बताओ, कुछ बुरी खबर है क्या? अरे बिटिया, बहुत बुरी खबर है। बाबू, बताओ, का भवा? अरे बिटिया, गजब होइ गया, कुछ जिन पूछा। अरे बाबू, बताओ जल्दी, हमार जीव बैठा जाता है। अरे बिटिया, तोरे यहाँ खिचड़ी लेके आवत रहे, खिचड़ी चोरी होइ गई बिटिया हो। बात करे छिनारी बाबू, खिचड़ी चोरी होइ गई, हम सोचे कि मर मुराई गए, वैसे ही रोवत हा तू। अरे बिटिया, जान ला हम मर गए। का मर गया? के छोरेस खिचड़ी, कैसे छोरेस? अरे बिटिया, तार हम नइके घर नाहीं देखे रहे, तोरे पुरनके घर गए रहे, फिर उसे आवे लागे रास्तो नाहीं देखे रहे, फिर रास्तो पूछे दुइ मिली सारे डगरिया में खिचड़िया चोरी कइल हन बिटिया। बाबू जाए तो जिन रो, बाबू जीव कठोर कइला, समझ लो हमरे नसीब में नाहीं रहा ना, ओन्ने चोरवे भगवती गाड़न के नसीब में रहन, जौन चोराइ लेगे नास पीटेन। अरे बिटिया, तोहका का बताई, हम अपने हाथे कुल सामान बनाइ के रखे रहे बिटिया। बाबू जी, रो रुका, कुर्सी में दे दे। चोरवन सारे धूड़ी तिलवा कुल चोराइ ले गए बिटिया। बाबू, ऐसे, चुप रह, चुप रह, शांत रह। बाबू, ई बताओ, तू का लेबा? रसमलाई लेबा, रसगुल्ला लेबा, चीनी लेबा, गुड़ लेबा, का लेबा? बिटिया, हम कुछ न ले पाई। बिटिया, तोहरे गाँव में कुल सारे चोर बसा है ना। जाना था बाबू, तोहार खिचड़ी चोरी होइ गई। अब हमार बुढ़िया जहाँ सुनेस ना कि हमरे नैहरे से खिचड़ी ना आई, त हमार जियब मुहाल कइ दे। अरे बिटिया, का बताई हम, तोहरे बुढ़िया जान लो चोट्टी नहीं है, तोहरे गाँव में जो कुल चोट्टा है, तोहर बुढ़ियो चोट्टी नहीं भई। बुढ़िया चोट्टी नाहीं बा, लेकिन बुढ़िया ना हमार जीव नोची ले, कहे हर बार की तरह तोर बाप कौनो न कौनो बहाना बनउबे करत हे। अब जाए बाबू, जौन होए के रहन होइ गयो, खिचड़ी चोरी होइ गई, छोड़ा, रोवा जिन फालतू, अपन दिमाग का खराब करबा, जाने? अरे बिटिया, का बताई, हम इतना रुपया लगाए के पूरा खिचड़ी बनवाए रहे, तोहार कुल पसंद के धूड़ी, तिलवा, चिक्की, मिक्की, कुल बनवा के लेके आवत रहे, उन्हन सारे चोरा ले गए बिटिया, कुल चोरा ले गए। बाबू जान का रोवता, कौन चोरस? ओका देखे यहाँ चेहरा ओहरा जानत है? हाँ बिटिया, हम पहचान ले उन्हन सारन के। एक मिली पातर के लम्मक बाटे, एक मिली सार दाढ़ी रखाए बाटे बिटिया, उन्हन सारे चोराए हमार खिचड़ी। हाँ। तो तू साइकिलिया छोड़ के उन्हन से पूछत रहा का? नहीं, हम मुत्ती करे लागे, उन्हन सारे लेके भगे ना। ले हाला, एक ताला ले आवते, हम धूड़ी तिलवा में लगाए रहते ताला, उन्हन खोली न पाउते। अरे बिटिया, साइकिलिया लेके सारे भागे ना। साइकिलिया के कुल लेके भाग गए? हाँ, कुल लेके भाग गए ना। हे भगवान, तो अरे। बाबू घरे कैसे जाबा तू? अरे बिटिया, हम तोहरे घरे आई बाटी, का करी, अपने हियाँ जाबै। घरे ना जाबा? घरे जाब, 2-3 दिन बाद जाबै। 2-3 दिन रुकबा? हाँ। अरे बाप रे, 2-3 दिन रुकी, बुढ़िया हमार जीव नोच ले, कहे कि तोर बुढ़वा खिचड़ी लेके नहीं आई। बाबू चुप रहा, बाबू चुप रहा, हमार बात सुना। चला गाँव देखी कौन तोहार खिचड़ी चोरास, केकर इतनी हिम्मत पड़ गई तोहार खिचड़ी चोरावे की। चला हम हाँ बिटिया, चला अब्बे तुरंत। चला। बाबू हो। हाँ बिटिया। एक काम करा, चला पहले सितारा घरे चली, काहे कि ना सितारा के बेटवा लंबा तड़ंगा बा, ठीक है? चला बिटिया। सब खिए खिचड़ी आइ गई, हमार भैया अबे तक खिचड़ी लइके ना आइ हैं। पता ना कवन तैयारी करत हन, कहिए ले लइके। ए सितारवा है खड़ी हो। तोर बेटवा कहाँ बा रे? का करबे हमरे बेटवा के? तोर बेटवा भगवती गड़ा नादी गड़ा नास पीटा, हमरे बाबू के खिचड़ी और साइकिल चोरा के भगा बा। हे देखा, जबान संभाल के बात करा, हमरे बेटवा के बारे में ना उल्टा सीधा जिन बोले। नहीं का करबे रे, मारबे का? हाँ, मारबे का? मारब तो है यही। देख, अपने औकात में रह सितारवा, समझे? तोर बेटवा चोराए के लइके भगा बा त भगा बा, काहे कि तोरे बेटवा आउ लंबा पातर के जौन बाटे। अच्छा, ऐसे बोलत हो जैसे हमरे बेटवा के तू पकड़े रहू है। हमार बाबू पकड़े रहेन। देखे रहे? हाँ। हाँ, देखे रहे। देखे रहा, तू लगे पकड़ ले होता। भाग ले सरवा। भाग ले सरवा, कैसे भागे दिया है? अच्छा, तो तोहार बेटवा चोर ना होई ने? नहीं, हमार बेटवा चोर नहीं है। ओका बुलाओ हमरे सामने तो। काहे के बुलाई? अरे हम चीन ले, वही है सर, दूसर कौनो है? ए देखा, हमार बेटवा पढ़त लिखत इलाहाबाद में, अबे उ आजा आई है, तैयारी करत है, चोर डाकू ना आई है। कन्नी कनवा सार पढ़त बाटे, सार चोरी सीखत बाटे। ए बुढ़ऊ, ए, अबे तोकर डगरी में रास्ता बताया, ये हमरे भाई के ऊपर चोरी लगाओ यार। बिट्टी, ये चुटकलियो मिली रही रास्ता में। तोरे बाबू के रास्ता बताए, तोरे घरे के। हाँ, हमरा बाबू बोले ते रास्ता बताए ना, लेकिन तोर भाई चोर बाटे, हमरे बाबू ने खिचड़ी चोरा ले, साइकिलियो चोरा ले। ऐसे कैसे चोर बा हमार भाई? हे, सुन, वीडियो दिखा, चुप रहो। वीडियो दिखा दे। बीच में जिन बोल। चुप। हे, हे, निकुरैया चपटैया, तो बीच में जिन बोल। जाओ तो का रास्ता बता, ज्यादा जिन बोल। ए बिट्टी, ए, ऐसे ही रास्ता बूझत रहे ना, कांव, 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 कुकुरी नहीं करत रही। ई कुकुर है ये, मैं के पूरा गाँव कहत कुकुर है। ए, सितारवा, बोला अपने बेटवा के। बोलावा, अपने बेटवा के बोला। अपने बेटवा के, हमार बेटवा पढ़त है, ओका हम डिस्टर्ब ना करबै। देख सितारवा, अपने बेटवा के बोलाई दे, नाही त बस 100 नंबर लगवाए के जेल भेजवाई दे। ना बोलाए हमार माई, हमार भाई पुलिस के तैयारी करत, ना बोला, देख बोलाओ, का करती। बोलाओ जल्दी बोलाओ। ई बतावा बुढ़ऊ, हाँ। तू अपने बिटिया कवन संस्कार देहे है? बतावा हम कितना बड़ी है उम्र में से और कैसे हमसे बात करत हईन? ए सितारा तारा इन्यारा जानू, हम अपने बिटिया के ना बहुत अच्छा संस्कार दीनी, तू अपने बेटवा के ना अच्छा संस्कार दीने बाटू। आई सार हमार खिचड़ी और साइकिल दुनू चोराई सार भगा, ओसी केवल हम रिच के रास्ता पूछे रहे बस। देखत ही कितना संस्कार देहा, झूलत बाटे। सुन रे सितरवा, तोरे बेटवा पातर के लंबा के बड़ा के बाऊ, तोरे बेटवा यार चोरी करे बाटे हमरे बाबू के। बोलाए तो का इज्जत के साथ समझू, प्रकट तो रहिए ना अपने अच्छा, बेटवा ई के। बतावा, गाँव में खाली हमरे बेटवा बा, बड़ा के लंबा के पातर के, और केहू नाई बाटे? नहीं, और केहू नाई बाटे। अपने बेटवा के बुलाओ ना, हमार बाप चीन ले, बुलाओ का? चला, हम पढ़त बा, चला लिया, चल, हाँ, चला, चला। आवा। 2 प्लस 2 बराबर 6। देखा हमार बेटवा कैसे पढ़त मन लगाई के। देखा तो कितना अच्छा से हमार भाई पढ़त बाटे। बिटिया, ये चोरवा सरवा है, जौन वो सार खिचड़ी लेके भगा, ये है। ए बुढ़ऊ, ए साफ साफ बतावा, केस खिचड़ी, कवन खिचड़ी, कहाँ से लेके भाग है? अरे पगला सारे, हमें भुलाए गए हैं, वही सारे रास्ता बताओ, ओकरे बाद तुरंते लेके भागे नहीं हैं। अगर बुढ़ऊ फालतू बात करबा ना, जौन लील गाय से करिए के मुँह ले आना, मुँह तोर मैं बिगाड़ देब हम। ए देखा सारे के सीधे आँखी में धूर झोंकत बाटे, ये सार पढ़ाई बैठे बाटे। ए भैया, हमार खिचड़ी वापस दे भैया। हम कहत है, हमार दिमाग जिन डिस्टर्ब करा, हम तैयारी करते ही, हम एक्को क्षण जौन है ना खाली नाहीं रहत। हे। हम इलाहाबाद में पढ़े, घरे पढ़ते ही, हम सब पढ़ते रहे, ठीक बा? हाँ। से जा घरे अपने। हे चोरवा, हे हमार बात सुन ध्यान से तई। ई जौन काखा काखा बुढ़ाई दान पढ़त बाटे ना, ते काखा ही काखा पढ़त रह जाबा जिंदगी भर, समझे? कुछ कहीं ना पाउबे। जौन इलाहाबाद में जात करत ना, कुल पता, उहे छिनराई करत, छिनराई, लड़की पटाओ, लड़की घुमाओ, लड़किन के पैसा दे, यही कर तोर माई बाप सोचे दिन, हमार बेटवा का पढ़त तैयारी करत बा और गाँव में तो चोरी कर घर भर। सुन, चोरी करब छोड़ दे, जौन खिचड़ी चोरा के लेके आई है ना, चल जल्दी दे। अरे हम कहते फालतू बात जिन करा, हम कहते खिचड़ी चोरावत। हाँ, हमार बाबू देखे रहे चोरवा। हम देखे सारे, हम देखे तैं तू मिली रहे। करिया, हे बहुत ज्यादा जिन बोलो, बता देते हमारे भाई के ऊपर। हे सड़कहिया। का रे, का भाई बड़के? तोर दांत निकाल ले। झगड़ा ना करे फिर एक नन के। तहार बिटिया चोटकाइल, चोटकाइल। हम कहत है, रास्ता बता रहे। हम कहत है बाबा के और लग भाग हो तो ध्यान से चीन नहीं पाया। हमार अखिए फूटी बा, चश्मा लगा रहे काठे के, हम तहिन के देखे सारे तहिन लग भगे है। अरे तो का तू लवंडा तोर जौन दिखाए साफ साफ, तू बुढ़ाई गया तोरे कम दिखात होए। अरे बुढ़ाई ताई के है सारे बार पाक के बटे, अबे तक पढ़त है सारे नहीं के बिट्टी बिया हुआ भाग नहीं। अच्छा है, कुछ नहीं बा। अब एकर बियाह भवत ना, 12-15 ठी लड़की हो जात, लड़की तरसत है बियाह वाला, तब दुनिया भर के लड़की घुमावत है। अच्छा हे पतोहू, तो हो कबो घुमाए रहा का हमार बेटवा? हम का करे घुमा, दिन भर वीडियो कॉल में लगा रहा, सोचे कौनो लड़की पट जाए, मिल जाए, बियाह कैले। तू कैसे हम कहा थे? ध्यान दे तू बतावा। हम कहा थे जब नौकरिया पावे ना तब तोहार से फाटे गाँव वालन के। तो तई सारे पूरी जिंदगी न नौकरी पाउबे, तई सारे केवल चोर बनबे, चोर। ए बाबू, एक काम करा, चल के घर में चला, चला, चला। ए, ए, कहाँ, कहाँ घर है? जा। ए, हट, हट। अरे माई, देख, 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 देख। अरे देखबू, इन्हान सरवो घर में हल गया। खोल बिटिया, दरवाजा खोल, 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 खोल। हे बुढ़ऊ, हे, हियाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। बुढ़ऊ ससुर तोका बतावत है, समझाए दे, घर में जिन जा, ठीक है? जवन चापे चला जाते हैं ना, अब भाई 100 नंबर बुलाए देब, ठीक बा? चोरी के इल्जाम में फंसाए देब, लद के चला जाबा। तैं सारे बुलाओ 100 नंबर, उल्टा हम तोहरे ऊपर केस चपवा के सारे तोहका जेल में भेजब। तैं सारे हमार खिचड़ी चुराए बाटे रे। हमका देखे है? ई आँखी के देखे, ई आँखी के। देखा, 100 नंबर बुलाउबा ना, हाँ। पुलिस यहाँ आए ना, वो प्रूफ मांगे, कौन प्रूफ दिखाउबा? हाँ, अब प्रूफ मांगे ना, ए, रुक। तोहरे घर में हिलवा देबे। इनका समझावा, इनका समझावा। खोल बिटिया, खोल दे, खोल बिटिया, खोल दे। यार, चलिए, अब तू यहाँ आवा। अरे, खोले तो हम दरवाजा। यहाँ आवा। देखा, जवन कूदे हली जाता हूँ ना, हमरे बहनी के शादी आए, ठीक बा, ई मार्च में 10 लाख के गहना हमरे माई जौन आए, गढ़ाए के रखे, अगर एक्कौ गहना हेराए ना, सारा चोरी के इल्जाम तोहरे दुनिया के ऊपर लगाउब और तोहिन से भरवाउब। हाँ। लगउबा ना तू, उल्टा ना इल्जाम तोहरे ऊपर लगाउब, चपवाई देब केस, अंदर जाबे, हाँ, अपने आप को बंद कर ले, अपन कपड़ा सपड़ा फाड़ ले, के देख मारी रेप करब, रेप। हाँ, तो केहू घरे में ऐसे बिना पूछे नाहीं हल जात। तो हमार सामान चोरी भवा, चोरवा रे, तब घायल होता तोर। ए, ए, मोटकी बुढ़िया, शांत रहो, समझे? अरे भाई, बचाओ। ये तो माई होई, ए। ये तो माई होई। भैया। छोड़ दे, छोड़ दे। ए बेटी, ए, बाहर चला, बाहर चला, बाहर चला। देखा, तोहार खिचड़ी बहुत होए, 50 रुपये के होए, हाँ। नहीं 100 रुपये के होए, ठीक बा? जा ओकर फेर से बनवा लिया, हमका देखे ना यहाँ तू। ए सारे, न 100 के होए, न 50 का, पूरा 5000 का ही, 5000 के। रुक जा, रुक जा, तोहार खिचड़ी कहाँ से गायब भाई? ए, रोडे पर से। रोडे पर से ना? हाँ। रोडे पता न कई मनई आवत जात रहतन, ठीक बा? ए सारे, हम अपने आँखी के देखे तही रहे रे। ए, पहले सुना बुढ़ऊ, हमार भाई खिचड़ी खाबे ना करते। और सुन, बाबू चुप रह, हाँ। सुन रे बुढ़ऊ ना, हाँ। जौन बुढ़ाई दाई ते काखा काखा पड़त है ना, ते काखा काखा पड़बे, चोरी छिनारा करबे का? तोर माई है सिखावे सितारवा रे, रुक जा। अपने बेटा कस बस में काबू कइ दे, ई नदी गरक काबू ना आई गया, छिनारा हवा। हाँ, तू हो गया हमार बेटवा ना, जवान बना तवन अच्छा बाटे, चाहे काखा काखा पड़े, चाहे ABCD पड़े, हाँ। जा बुढ़िया, जा, जा अपने घर बुढ़िया। देखा, हम चाहे कक्खा गग्गा पढ़ी, चाहे ABCD पढ़ी, चाहे चोरी करी, चाहे छिनारा करी, तो उससे कौनो मतलब नाहीं बे। हाँ, तू हमका देखे ओके बतावा। हाँ रे चोरवा, तब हमरे बाबू कहा ते चोरा खिचड़ी। जा तोन्हन के भगवान करी, हे माता रानी, हे भगवान, एन्हन जिंदगी भर ललाए, एन्हन के कौनो चीज के रोजी ना होए, सब एन्हन के सर जाए, गन्हा जाए, एन्हन घर में कुछ भी ना रह जाए, एन्हन के घर में कुछ ना रह जाए, भिखमंगा बन जाए, भिखमंगा। अरे जा तू। जा, जा, हे बुढ़ौलिया, जा अपने बिटिया के भाई माने पड़े, बहुत बड़े स्कूल में पढ़ाए रहा। इनका कहत कम बोले, इनका मैं बरवा में छोल दे पत्ती ले आई। के? छोड़ रे ना, छोड़ रे, अरे, छोड़ भैया, ए, देखो तेरे घर में कितना ए बिटिया, ए, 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 तू चुप रहा, हम चलते ही थाना में, पुलिस लिया के होते, एक घरे सारे बुलडोजर चलाओ, बुलडोजर। ए, ए, छिनरा हमार चोरवा, ए, हमार जा, जा, ठीक बा, हम पढ़े लिखे वाला लड़के हैं, ठीक बा? हाँ। हम आज आए इलाहाबाद से और बिहान सवेरे चला जाब, हम कुल नाई करी, तोका समझावत है, प्रेम से तोरे गोड़े गिरते मान जा। जा, जा। तैं सारे पढ़े लिखे वाला ना, तैं सारे चोर है, छिनरा है, लौंडियाबाज है, कुल है रे। हाँ, जा, अरे, जा, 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 जा। हे बुढ़ऊ, हाँ, खबरदार। ए बिटिया, ए। ए बुढ़ऊ, एक बात कही, तोहरे और एको बिटिया बा, हमार बिटिया बेटउआ के संग बियाह करे के बा। चला, अच्छा। हे बेटवा, हे एक बात पूछी? हाँ। सही सही बुढ़वा तई साइकिलिया खिचड़ी चोरा के लेके आई है? एकदम पगलेट हऊ का अम्मा, तोका लागत हम चोर ही? हम पढ़े लिखे वाला लड़किया ही, ठीक है, हम कुल थोड़ी करी थे। उ तो इतना धाय धाय कहत रहा है। अरे जनमू न सारन के, के वो ले रहा होए, चीन्ह पाएन अपने घरे आई है, सोच रहे हैं लगाई देई। अच्छा चला ठीक बा, जा पढ़ाई करे। हाँ, हमका पढ़ाई दे। हाँ, जा। ए बिटिया, ए धवड़िया, धवड़िया बिटिया। का भा बाबू, का भा? अरे बिटिया, देखत बाटू, चोरवा सरवा आपन खिचड़ी और साइकिल लइके आके पछुआरे चोराए बाटे। ई आपन खिचड़ी बाबू? हाँ बिटिया, हाँ, आपन है। देखे बाबू, सितरवा कितनी दुष्टी बाटे, बतार गाड़ी कहत क्या है, हमार बेटवा ना चोराए बाटे, हमार बेटवा इलाहाबाद में पढ़त है, अच्छी पढ़ाई पढ़त है, डकाऊ बने, डकाऊ बने, और खिचड़ी चोराए लिए ही पिछुआरे रखे बाटे। अरे बिटिया, वो कुछ न बने, केवल सार चोर बने, चोर। ए बिटिया, हे, तू जा सितारा के बुला लेके आओ, दिखा दे, रुको, जा। यहीं से बुलाओ। हाँ। सितारवा, ए सितारवा, सितारवा, जल्दी, कहाँ गए, मर गया का? अरे बिटिया, वो आए ना, ओका जा लगे से बुला के लिए क्या बा? ठीक बा, ठीक बा, जात रही। चोरवा सरवा इतना बड़ा चोर बाटे, जान लबे तक खोले नाई बाटे, केहू आई लागत बाटे। अब है खोल सार पूरी हमार खा ले जाते, पूरी हमरे 5000 वाली खिचड़ी पे पानी फिर जात पानी। या सार चोराई धरे बाटे। आओ, आओ सितारवा। ए सितारवा, हे, देख, देख, तै का कहत रही हैं? तोर बेटवा चोर न होइत, का करी तोरे पिछुआरे हमार साइकिल और खिचड़ी खड़ी बा, का करी? देखा बुढ़ऊ, हमरे पिछुआरे पता नहीं के लइया खड़ा कर दिए। का मानी बात थोड़ी ना है, हमार बेटवा चोराइ के लइके आई, खड़ा कर दिए। का जनी के लइके आई है? ज्यादा जिन बोला समझू, अभी भी तू देखे के बाद अपने बेटवा गलती एक्सेप्ट ना कर दे बाटे सितारा। सुन ले रे सितारवा, अगर तोर बेटवा ऐसे ही रहे ना, काल के और बड़ा चोर बन जाए। काल के ना तोर पूरा खानदान बंध के जेल में चला जाए, जेल में। अच्छा, ये सुना पहले, हमरे घर एक पिछुआरे पिछवारे तार खिचड़ी खड़ी बाटे, समझो साइकिल सहित। हाँ, तौरे तोर घर के बगली खड़ी बा ना। हाँ, तोर तो भाई कौन लायक खड़के दे होए? देखे बाबू, कितना चतुर है पगला सार चोरवा। सोचे होए ना, पिछुआरे साइकिल खड़ी कइ देब, केहू जानू ना पाए। घरे मान ला, अगर गलती से हिलियो गई, चेकर ही रहबे न कर, पिछुआरे के जात बाटे। आराम चुप्पे चुप्पे खाबे। हमार बात सुने, जब तू सबे घर में हिलत रहा है, घर में खिचड़िया हमार बेटवा नाय धरे रहा, पिछुआरे धरे रहा, तोहका से एक ना अच्छे से घर में हिले दे होत। लेकिन हमार बेटवा चोर नाय है, जानता हूँ। ज्यादा ढेर के सफाई जिन ना, समझू? अब तू गलती मान लेबू ना, तो अच्छी बात रहे ना, अब केस कइ देम, जिंदगी भर जेल के रोटी खाबू। जा, जा, दुनो जने के जवन मन कहे खुशी खुशी करे, नेवता ओता बांट के करे। कहा तई रे, सीधे से मान जा। ए, देखा, ए, रुको, अब्बा अपने भाई के भेजत है, चुप, चुप। बोला, बोला। चोरी, चोरी, ऊपर से सीना चोरी, इनका देखा। देखा बुढ़ऊ, तू गलत सोचता, हमार बेटवा चोर उचक्का नाई है, हमार बेटवा पढ़त लिखत बा। हे, हे, का बात है? आवा बचवा, आवा, आवा। का बात है? ई काऊ है रे, काऊ है यहाँ? का भाई, तो पिछला भूसा उसा है। भूसा है? हाँ। के लइके तोरे पिछोर धर धरे भूसवा, हाँ, बता। अरे, तो हमसे का पूछा था, हम का जानी? अयो, देख सारे केकरे घरे के पिछवारे और कहत बाटे, का हमसे पूछा था? बुढ़ऊ, सुनो हमार बात सुनो। ए सीताराम, ताने रे रह, कुछ नहीं बोला बीच में, बस हम तोरे बेटवा सारे से बात करत बाटी। ई सार हमार लइके आई बस। बुढ़ऊ, ज्यादा गबर गबर जिन बोला, ठीक है? कौनो और लाइके हमरे पिछवारे खड़ी के होई, का हम खड़ा के आई? अरे सरवा पगलेट आई का आई? कौनो और के हिम्मत ना परे, समझे? गाँव कौनो बेटहना, कौनो मेहरारू के हिम्मत ना परे कि हमरा बाबू से खिचड़ी छीन ले। तोका से के 50 दाई कहत ही, हम ना लाई, हम ना चोराई, हम साइकिल तोहार यहाँ नाई खड़ी के, लेकिन तुसे नाई मानता, हम चोराई, चोराई। देख ला, देख ला। का करबा, देख, का करबा? देख। मारब रे, मारब। ए, ठीक है, कब बस देखते बड़े बड़े बोलता है, जब कहते ना चोराई, तो ना चोराई हम। खिचड़ी तो चोराए है, चोराए, चोराए, कबूल कर ले तो चोराए है। अच्छा सुना, अब तहार खिचड़ी मिल गया, साइकिल मिल गया ना, लिया के जा। ई जानता हूँ आबादी है, यहाँ 72 मनई आवत जात रहत अरे, हैं। ऐसे कैसे ले जाइए? तोरे बाप के आबादी है? तोरे बाप के आबादी है रे? ए, ए, रुक जा। बोल, तोरे बाप के आबादी है, बोल, ए, बोल। ए, बिटिया, ए, ए। जमीनिया कहत ही माई हो, जमीनिया कहत है ना। माई तई होबे, समझे? पूरे गाँव माई तई होबे। रुक जा। तोरे का बा? हम एका ना चोराए, एका के चोराए बा, हियाँ लाइके के खड़ा के बा। अब हम 100 नंबर बोलाउब, पूरा क्लियर होए, हाँ, तब जो ना खिचड़ी से ले जाबा। तब जा। जा, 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 जा। ए, ए, सारे, हम ले जा, हमार खिचड़ी हम ले जाबे। एका छोड़ के जा, जब क्लियर हो जाए के चोराए बा, हाँ, तब चोर लेके के आई, हाँ। चोर के पूरा। तब लेके जाया। ये धक्के सारे मार कपार फाड़ डर, अगर न ले जाए धी सारे। अबही काहे के? अब अरे ले। तो क्लियर हो जाए के चोराए बा, चोर के आई। हाँ। चोर। उल्टा ऊपर हमरे इल्जाम लगावता, से हमको चोर बनवता है ना, तो पूरा क्लियर जब पुलिस आए। बाबू, ये जौन एकर घर इतना बड़ा बना बना, अब हमें समझ में आवत है कहाँ से बना बा। ई चोरवा छिनरा हवा ना, जाके इलाहाबाद में कोई पढ़ाई नाहीं करत, चोरवा ना चोरी करत है, दुई नंबर के धंधा। ए पगली, ये बहुत बड़ा महल है क्या? ये जानता हूँ प्रधानमंत्री आवास है, एक प्रधान बनवाए हैं, कॉलोनी है कॉलोनी। सुन रे छिनरावा कुकुरा, तोरे ने की मड़ही रही मड़ही, आज देख इतना बड़ा घर लपलपात बा। 100 नंबर आए, एका क्लियर करे के चोर है और चोर कहाँ बा, नाहीं तो जानता हूँ चले कोर्ट थाना अदालत होए। तोरे बाप के का रे, तोरे बाप के आबादिया। देखा, जब से हमरे ऊपर उल्टा इल्जाम लगावत जाबा, तो हमहू कुछ करब ना, हे बुढ़ऊ, एका रखा। कहा तई छोड़ दे सीधे। जा, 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 जा। ए, हो, हाँ। लइके जाए दे, उही के साइकिल है, लइके जाए दे। कहा तई लइ जाए दे, हाँ। अरे, तो हमका उल्टा इल्जाम लगाई है। अरे, उनके लगाए से हम थोड़ी मानत ही। अरे, तू कैसन महतारी हउ, हाँ? अच्छा, जा, तहार बेटवा सार चोरी करे सा, ऊपर से कहत बाटू हमार बेटवा चोरी नाहीं करे बे। अरे, तू अपने बिटिया के संभारा, बिटिया के संभारा, खिचड़ी सुन रे सितारवा, आज तोर बेटवा ना इतना छोटी छोटी चोरी करता, काल के जब ओकर बियाह शादी हो जाए ना, पूरे गांव में चोरी करे, ओकर मेहरारू ओकर बियाह करबे के मेहरारू राड़ हो जा, बर्बाद हो जा, मार नहीं कौनो जान से। जा बहिनी, जा, जा। जा, कहिए रे का तोरन बाप के खाता है। ए बिटिया, हे लड़ा जिन लड़ा। सितारा ध्यान नहीं रहो। अरे ध्यान दे है। अब तोहरे घरे में हम चोरी करवाबू अब हम। अरे जाते। अरे जाते। जा, जा, तू जा। जा। सबेरे से पूरा दिन खराब कइ दिहे हैं इन्हन। माई चला जानता हूँ। हाँ। हमार जो है बैग वैग पैक करा, इलाहाबाद जाई, यहीं गाँव वाले फालतू परेशान करी हैं। आवा। चला।